हाँ। भेजे ना रहू पारे कड़हरिया मरहरिया झुरा रहत, गऊ जा तोड़ लावा, खरौचा खोज जाए। हाँ? रेडी है, चला जाए फिर घरा। का कहत है? कहाँ गए रहे तू? अरे का बा भैया, तो का एक बैग गए। का करत रहे, कहाँ गए रहे, हमका एक बताओ पहले। चली फिर घरा का? घरा का चलबू, बस तोसे मिल ले, बस ये इतनी तसल्ली है, और का बताई जानती है। हाँ यार, नहीं यार, ससुरारी मा ये पौखलान घूमत है, कुछ समझ में ना आवत है, टाइम नहीं पास होता है, क्यों फोन तो नहीं आना तो कही दे है। हाँ, अबे यार, रहा, आज रहा। जानता हूँ चंदन भाई। हाँ। मैच यार होत इस तरह हो, हाँ। मजा आएगी मैच एकदम देखे और का ना, मैच ना खेले सारे का। और का? अरे यार जीजा यार, पियरवा में का करता हूँ यार ये? देखत ना, बतलाता हूँ का। इनके यार जान ला बे, जान ला तो मूड खराब कइ दिया है। जब आवत हैं तब इनके ये हालत, कहूँ पियरा, कहूँ अरहरी, कहूँ कहाँ, जान ला एकदम पानी जान ला सर से पार होता है अब। अच्छा, हमार ना है? बिल्कुल नहीं है माता, बुबिया ही गई, जान ले, इनका का करी, बताओ तुम। अब यार, हम का करी यार, फोन में तो बतलाता है, इनमें कौन समस्या है? अरे यार, हमके बियाह की देखत देखत ये इनके एक हफ्ता से देखत ही हम। का करी यार? चला, आओ, चलिए बताइए। चला। का सोच रहा आज? क्या जीजा, तू कब आया हो? अरे, जब तोहार पता रहा तब तो। अरे, हम तो घर रहे भाई, चलिए खेत देखे देखे तो हमार बेरन नास होई। घर ना है, दुअरवा आए, 15-20 मिनट से हम बैठ रखा थी, अब कहाँ गए देखे गदेलस पूछे तो बताएंगे यहाँ खेते। बतावा, खेते तू जानत रहे, हमार खेत वहीं बा। अरे, तब तोहरे खुशबू से हम चला हुआ आई थी ना पहचान, का करे क्या? चली फिर घर का? घर का चलबू, बस तोसे मिल ले, बस ये इतनी तसल्ली है, और का बताई जानती है। ये इतना हमका बहुत है कि मतलब तोका मान लगता तोसे मिल ली थी, हम और हमरे जी एक तसल्ली मिल जाता है। अब ना मिले तो ये कहे देखा करे इतनी दूर, एक बात आए, बोल चुप बता। रहते जीजा, ऐस काहे कहते हैं? हमको चाहिए जब आओ तब मिली थी हम। नहीं तो आई तो फिर ऐसे देखा, थोड़ी कर सलगू मिल बुल के हम ची रहे ना। तो हम कहा तही सारा दिन ही बिता दी, खत्म हो जाई। चलो रहा दे, अब देखो उनका समझाए देबे का दिन। मनई से थोड़ा मतलब रखा कर। हाँ, मनई में रहा, मनई में रहा, सिखाए। उहे बतिया ना। भावना विचार समझे, एक मनई मनई से रहे तो का भाई कुकुरे बिलारे से रहे, पहले बतावा। और का? लेकिन वो कुकुरे बिलारे से भला, एक साथ कुकुर जियाए है, ओका देखा लगे अपने बगली वो ला रहा थे। का करी? उहे कहते ना कि कुछ मनई से होते, कुकुरे बिलारे भर रहते, मनई से ना रहे। ढाक दी मोटरिया ना, बात से बुनिया भीज जाए। मैं का कहती थी तू? देखत आई ये मोटर के भैया ढाकत आई, का भा? ये तू मोटर ढाकत के सर से पानी एकदम ऊपर हुई जाता हमरे। बतिया का है, चंदन, तू बताओ यार इनका। बतावा तो इतना गरमा जी। का भा भैया? कौनो बात ना है दीदी, जोन जीजा है ना, हाँ। खेते में का दिन कैसे 2 घंटा से बतलाता है। 2 घंटा से? हाँ। नाते बाते से बतलाते हैं, 2-4 मिनट बताते हैं, 2 घंटा कैसे बतलाते हैं? लगाओ फोन तो। लगाओ चंदन फोन। देखी तो। लगावा ते तो ज्यादा टाइट होता है। अगर आज तहां सबको बात सही मिल जाए, पता चल जाए ना, तो उनका फिर देखा, खैरो ना है। हम तो झूठ बोलबे ना करे पहली बात। अबे अपने कहीं टोरो उछाल लेकिन का? अरे यार, वो व्यस्त था, कहाँ फोन में लागे? अरे बिजी बतावत है सरकार। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। देखो, विश्वास है क्या? हाँ, कहत तो सही है। अब बातों ना हो सकत है, व्यस्त बतावत है ना, बहन का भी फोन में बताई। का करी हम दीदी? तो हमारा मूड खराब हो गया। चला घरे, तो आज इनका बताई थी हम। चल तू सब, हम सब आओ। हाँ, चला। चल बे। चला। रेडी है, चला जाए फिर घरे। का कहत है? कहाँ गए रहे तू? अरे का बा भैया, तो का एक बैग गए। का करत रहे, कहाँ गए रहे, हमका एक बताओ पहले। अरे बतौबे कि नहीं बतौबे? अरे का करता ही, अब आवत रहे, हम कहे घरे चले के तैयारी है। सही बतौबे कि नहीं बतौबे? बतिया का हुआ भैया, कुछ हमसे पूछ, कुछ जाना तू जोन का भत हो के भड़का दी? बोलाई, बोलाई। के का? रुका तो। ए चंदनवा, सुबह सुबह। अबे यही रहे ना आवत, हाँ भाई, तोहार बताई थी। का बा भैया, तू तो का भैया? कहा था कुछ बताऊ तो बतियन का बता दे, जा जोन जाना का था। बा हो? इनका का हो गया एक बैग है? चंदन बताओ हो तू। हाँ बताओ जीजा, पियरवा खेतवा वाला बसवा पर का करत रहे? अरे यार। हमका दुनिया भर के बहाना ना बतावा, और हमका तू ई बतावा, फोनवा तहार कहाँ व्यस्त रहन है? अरे तो जब बतावे देबू तब तो, अबे बताएन, ओकरे बाद हमहू तो कुछ बोले देबू। हाँ बोला, तू जौन बोला था जल्दी बोला। घरा चले के देर होता है, चार ठे साथी लखत हाँ, हमका वही पर हमका घर जाए का, हमका जानकारी ले का है, तू करत का वहा, करवैया का वहा, ये का बतावा? अरे सब बतावत ही, पोतवा तो पकड़ के छोड़बू, धर के नोच ले आए कब से। अब ये पोतिया तो सब निकाल के बहरवा धई देबे, का जान ले ज्यादा अगर बिगड़े के कोशिश करबे। ये हमार काहे इतना आगिन भया है यार, दोस्त के फोन आटे, घरे से बोलावत है भाग्यवान, उहे चले कहत ही तोका हम। फोनवा में तू बिजी कहाँ रहा? पियरवा खेतवा में कहाँ बतलात रहा? उहे फोनवा यार, हम उहे फोनवा यार, उहे बतलात रहे। ठीक है जीजा, फोनवा छोड़ा। जब पिछली दइया आ रहा है, तो भगवती के पतोहिया से का बतलात है? हाँ, बतावा, बतावा यार। अरे भाग्यवान, हमार पहले बात सुना। हाँ। अब ससुरारी आ गई, हाँ। सार सरहज मिली है मनई, हाँ। तो तनिक हाल चाल तो लेबे करी, हंसी मजाक मान लकत रहा हो भाई। अच्छा पहले चुप जा दीदी, वो दिन ओ दांत तोहरे किहाँ गए रहे हम, हाँ। तो एक आकर के रहने पानी का रहरिया में से निकला। हाँ, बतावा तू। अरे। हाँ, हमार भाई है ने, हमका अनभल तो तकिए ने, अगर तोरे अंदर कौनो कमी देखे होइए, कौनो बुराई देखे होइए, गलत काम तबे बतावत हैं। अरे तो मान ले यार, आदमी रहे कोल्ला सोल्ला करे गए होता हूँ। अरे कोल्ला करे तो काकरे लुका लुका निकलत है। हाँ, बतावा यार, बतावा। पहले हमार बच्चे समझा, अब हमरे समझ में आया, बहन के कब वाली बात करता है। हाँ। भेजे ना रहू पारे कड़हरिया मरहरिया चुरा रहत कहू जा तोड़ लावा खरौचा खोज जाए। हाँ। खरौचा का रहा तोड़े गए, केहू के हम चुराए गए तो लुकाए के निकला ओका तोड़ के। हाँ, ई बात सही है, लेकिन हमार भाई जौन कहता ना, एको बात गलत ना हो। चला तोका बताई हम आज। हाँ, लिया, चल, चल, चला बताई, चला, चला बताई, तोहार अंदर नहीं, हैं? सुधरबे ना, सुधरबे ना, अब तोहार ससुरारी छूट जाए। ए, अरे सारे कहे मार जाऊ तू। नहीं, तो केकरे कहे मार, केकरे कहे आओ? खो रहा बिना। वो हमार भाई है, अरे। वो हमार भाई है, तोका बुरा ना चाहिए, बुरा ना चाहिए। सुधरबे कि ना सुधरबे? अरे सब सुधरत है, का बतिया है? सुधरबे? हाँ? हमार जिंदगी नाश करत लागा है तू, हाँ? तू बेटी हिन बतलावे, मेहरारू बतलावे, हाँ? बहुत ना। का करवइया है तू? का करवइया है? हाँ? अरे माँ, अरे माँ, काहे के इतना मार के मार, कौन गलती कर दी? अरे ससुराल के ससुराल के तैसी, तैसी, ऐसी, तैसी। हाँ?